अरे ससुरार बिना सरहज के भावे न रामा। अरे देखो निकर के बहिरे के आवा है। आओ बैठो। अरे लाओ, बिल्कुल, काहे ना बैठबे, हम कहा चले जाई, भेटाए आई। यह कहियो कि नंदोई हमार उते जात नहीं है। भैया रे, भैया। का भाई, काहे तू हमको जगावा करत हो? हम ना उठबे तो। अरे सोवे दो, सोवे दो लड़का, ये सोवे दो। जब देखो तब हम इनके सोवे नहीं देती हैं, हम तई गाँव में लेटा है। के उठो, तार फूफा है। तो हाँ, ये फूफा, फूफा, हम फूफा कोई नहीं। उठ परो भैया, अति जुन तक सोवे नहीं जात है। या कहिए तार फूफा के इनके लड़का उठ के पैलगी तक नहीं किहिस। अरे तो ना लड़का है, ऐसा ही गमौनी करत हैं, सोवे दो। मरी काटा ऐसे सोवा करत है। हाँ, बहुत अनुवादी हुई गया है। सबके नंदोई आवत है तो ऐसे मन तरसा करत रहा कि हमरो एक दिन नंदोई आई है और थोड़ा दिन बाद आए हो। हाँ, तो ना ही आए पाए बीच में, तो बात सही है कि ना आए पाए, लेकिन मौके नहीं मिला तो ना आए पाए। अब तो आई गया ना है। का सेवा पानी करिए? जौन सेवा पानी करबे हो तुम कह डारो। नहीं, बहुत से ध्यान नहीं हम। तो सेवा पानी जौन करबे हो तुम करो, हम कुछ मना करीत है। तो तोरे खातिर पानी पत्ते के इंतजाम कर दियो, ओकरे बाद आई। अरे तो हड़बड़ाओ ना, पानी पत्ता पी लेबा, अब आयन है तो पानी पत्ता तो पीबे करबे, काहे इतना परेशान होए लागत तू? ये ले महा मिठाई लायन है। अब का करे कि सब मिठाई उठाई लेके आवे लगे हो? हाँ, हमका ठीक नहीं लागत है, मिठाई उठाई ना कम लेके आवे लगे हो। ऐसे चले होते हो, बस खाली तुका देख ले तो है बहुत रहा। अब ले आए हो तो कोनो बात नहीं। अब्बे जब उठ जाइए तो इनका दे दियो खाए पी ले हैं, तुहू टाइम भर खाए लियो। खाब तो होइए, हम खाब, हमार लड़का खाई। और बताओ, सुना है कि रुपया बहुत कमात हो सही? कमाइत खाइत है कोनो मेर, महीनवा के तनख्वाह ही मिलाए के समझ लियो कि 80-90 हजार, 85 हजार ऐसे बैठ जात है हर महीना। हाँ। हाँ, तोरा रुपया कमात हो तो हमरे खातिर कुछ लेके ना रहा। हाँ, तो हमसे कहे होती तो कुछ ना कुछ तो लिहे ना आई तोरे खातिर। अब की आई तो बताओ तो लिहे। सभे अपने सरहज खातिर खरीद खरीद लावत है, तू कुछ लेके आवत हो। तो ले होते तो जानी। जवन कहियो तवन ले। तोरे खातिर चाय लेके आई तो बबई, चाय। खूब बतुआओ, खूब बतुआओ तू दुई जने। बप्पा ये तो मुझसे बताए देबे, कह देबे कि फूफा आए रहा तो इनसे खूब पटर पटर बतुआत गई। फूफा, फूफा, हम पहुने रहे। फूफा, पाए लगी। भैया खुश रहो, भैया खुश रहो। ठीक है? फूफा, तू बहुत नीक फूफा हो। हम कहत रहन, हम कुछ कहा ना है फूफा। हे फूफा, एक बात बताई, तू ऐसे रोजे आवा करो, जल्दी जल्दी हमरे घरे आवा करो तू। हाँ, कब्बो जल्दी जल्दी आवत ना हो। ए फूफा, तोरे पास 10 ठो रुपया है, नई वाली नोट, जोन मोदी जी चलाई नी, नई वाली नोट है 10 रुपया वाली? हाँ, नई नोट है हमरे पास। है? तो हमका वो 10 रुपया वाली नोट दे दे फूफा। 10 रुपया? या ल्यो 10 रुपया, ले। बहुत नीक नोट है भाई। एक्को नोट है तोरे पास फूफा, और नोट ना है तोरे पास? हमार मम्मी कहा थी, कब्बो कब्बो कहे लागत है हमार मम्मी कि तोहार फूफा बहुत रुपया कमात है, बहुत अतरा रुपया कमात है, अटैची भर के रुपया कमात है। और तोरे पास बस यहाँ नई नोट ही 10 वाली, और नई नोट तोरे पास? हाँ, हमरे पास और ही का, एक के थोड़ो है, हमरे पास कई ठो है यार। ये देखो, ये 100 के नोट नई वाली है, ये 50 वाली है नई कई नोट, और जो तुका दिहे ना तोनी वाली है, तो सब तो है मेरे पास। नहीं तो हम ई नोट ना ले, तू हमका कुल दे दियो, हम छाँट लेबे। तू हमार जोन मन होई तो हम ले लेबे, तो हमका कुल दे दियो, हम छाँट लेबे। छँटबो? छाँट के लेबे हो? अरे ससुरऊ, लियो, छाँट के ले लियो, जोन मन हो तो लियो, छाँट लियो, लियो, छाँट लियो, जोन तोहार मन हो तो छाँट लियो, लियो। कतरा नीक फूफा हो तू। बहुत नोट रखे हो फूफा, तू बहुत रुपया कमावत हो। ऐसे तू रुपया कमावा करो, जब आवा करो तो हमका ऐसे दीन करो। अब हम बाद में छँटबे, बाद में हम छाँट लेबे, हैं? जब तू चले जाइयो तब अब्बे हम छाँट लेबे। हमार अम्मा आवत है। अरे, अरे, अरे। अरे, जौन तुका लेके रहा, तौन ले लेते हो, बंस। और रुपया तो वापस कर दियो। तो तुम तो हमका रुपया दिखाओ रहा, कहो रहा कि जौन मन हो तो छाँट लियो, तो हमार मन, जब तू चले जाओ तब छाँटब। 50 चप्पल मारब खींच के तोरे मुँह पर रे। 10 रुपया कहिन हमका दे दे, तो इनका 10 रुपया दे दिहन। तो क्या कहिन कि ई नोट हम बदलबे, हम छाँट लेबे अपने मन से, हमका नई नई नोट और धरे हो फूफा, हम इनका सब नोटो दिखाई दिहन, ओकरे बाद धई लिहन। फिर तू कब्बो अइहो तो तुका जौन नोट हमका ना नीक लागी, सब तुका वापस कइ देबे। लेकिन तू कुछ कहो ना, हमने मम्मी से कुछ कह के देखो, हम तो सोई थे।